आ देखत हियो भैया बहिनी लोग, हमरे नैहर से सगरो सामान करवा चौथ के आई ग बा। अब खाली हमें भूखी रहे के बा। अम्मा हमरे देखत हो कैसन सगरो व्यवस्था कई के, अब भैया के हाथे सबेरे सबेरे भेजवाई दिहीं। अब भैया आए रहे, दई के चला गए, कहन भैया रुको, त कहिन नाई दीदी रुकब नाई, आ का नाव है, तारे भौजी भूखी रही है, तब कैसे रुक पाइब? अब वहाँ के तैयारी करे के बा। बहिनी देख लियो, चाउर धान कौनो मेर के यहाँ वहाँ से व्यवस्था कई के चौरो भेजवाई दिहीं। आ जवन कि इतना पानी बरसा है कि व्यवस्था करे भरे के नाई रहा, लेकिन यह हुआ महतारी त महतरिये हुअत यहीं, यहाँ वहाँ से व्यवस्था कई के भेजवाई। का नाव है, त परसौ भूखी के रहे, अरे परसौ नाई, अरे काल रहे के। आ जानत है भैया बहिनी लोग, चा में जीभ ला में चला जात है, तनी गलती होई जात है, माफ किहो। तब अब भूखी त रहे के बा। आई ललकी दखिनहिया भतारकाटी नाई देखाती है, कहे रहन कि अउती त समनवा देख लेती हमरे नैहर से काव काव आ है। अब का जनी कहाँ गई हैं घर दुआरिया दिया, सधई रीत बा आई हैं तब देखिहैं। अरे दखिनाही, ई बड़की जिज्जी काव कुल समेट के बैठी हैं रे? इतना सामान धई के कहाँ से आई गए? इनके हियाँ से लागत नैहर से आई गए का? चलो पूछा जाए कि इनके भैया लाइ के दई गए हैं। हमन के भैया त भैया बना गिन, अम्मा कहनी संझा भेजब है। अच्छा चली पूछी काव काव लाइन। हाँ ललका जिज्जी सही कहियो। अब बहिनी कुल चीजिया मंगाही मारे रहत ही, लागत है इनका भैया ही भेजवाई दीन सामानवा। आ का नाव है, अरे इनका मत छरक छाटे हर बार, का नाव हाली हाली कुल व्यवस्था कई दिए थी, अब भेजवाई दिए थी। हमरे मत तबीयत खराब है, का करी, आई तब आई, नहीं जय सिया राम। जौन धरे है वह पहिर ओढ़ लेब, आ जाबे बिहान चूड़िया उड़िया खरीद लाइब सुबेरे। संझा के रहे के बा, कवन दिक्कत बा? कुलिया तो देखे के परत है कि खाली वह ले बैठी रही कि भेजे तबो नहीं सहारे रही। भेजिए तो ठीक बा, ना भेजिए तो जौन बा वह पहिरा जाई। आ नाही दखिनाही, ऐसन बात नाही है, होइ सके काल सुबेरवा भेजे, ऐसा झोंक तो पूजे के बा भला भाई, कवन कहीं सुबेरवे पूजे के बा। आ करवा चौथ के दिना भेज दिहे, अब इनके अम्मा भेजवाई दिही, कहीं नोया गाही भेज दिया, अपन व्यवस्था करे रही है, ई ना रहे कि ना आ है, और का। अरे बड़की जिज्जी, आई गे का हो तोरे नैहर से समनवा? या कान जाई देखि आई। हाँ, आई गे, कब्बे नाई लाइ के दई गे हमरे भैया, और हम कब से अगोरी थे तोहरे दुइ जन का देखावे खैती। अब बताओ देखो, आई के कुल समनवा नीक बा कि नाई नीक बा? कहन तनी ललकी दखिनही देखाई दी उन्हनो, देखिए तब बताइए नीक बेकार कैसन बा। अब ऐसे नीक आ है बहिनी, नीक बेकार जवन आ है उ तो हमरे लिए नीक बा, लेकिन तोहरे सब बताओ कैसन बा। आ हमार जिज्जी, एम्हा बतावे वाली कवन बात है दादा? इतना सुन्नर सुन्नर सामान आया है, अब काव बताई, इतना सुन्नर का साड़ी बा दादा, देखो बनारसी साड़ी भेजे हैं तहार अम्मा। आ करवा चौथ के देख लियो कैसन चलनी मलनी सजाए के करवा रवा भेजे हैं दादा। बहुत मोहात ही तहार अम्मा बड़की जिज्जी तुहें लागत है। ऐसा घरो सामान दई दी सिंगार का, और काव चाही? इतना सुन्नर सुन्नर भेजे हैं, एमा कौन नीक बेकार वाली कौन बात है बड़की जिज्जी? पहिने ओढ़े के बा, सिंगार के सामान नीक बेकार नाई कहा जात। हाँ ललका सही कहू, हमार अम्मा तो हमा बहुत मोहात ही, आज से नाई बहिनी, शुरू से बहुत मोहात रही। वहाँ रहन तबो नहीं कौनो चीज के दिक्कत रहा, आ यहाँ आयन तो कौनो तीज त्योहार परत है बहिनी तो तुरंत ही भेजत ही। ई ना रहे कि क्यों गाँव गढ़ी ताना मारे, नाई सास नंद ताना मारे कि हो उनके नैहर से कुछ नाई आ है। आ बहिनी ललका, जब कौनो तीज त्योहार परत है, चाहे बहिनी थोड़ा ही सामान भेजे, लेकिन भेजत जरूर ही। अच्छा ललका, ई बताओ, तोरे अम्मा भेजी कि नाई भेजी? अब बड़की जिज्जी, अब फोन किया रही अम्मा कि का नाव है बहिनी हो, तो का, क्या है नाई घरा, और करवा के दिन सुबेरवा भेज दियब। कहन ठीक बा अम्मा, का करे, बस अझबक तो करे बा पूजा पटवा, सुबेरवा भेज दियो। हाँ ठीक है, वो ठीक बा, कवन दिक्कत बा, सुबेरवा आई जाई तबो कौनो दिक्कत नहीं। अरे कि नाही तोहरे? अब बड़की जिज्जी हो, तहार बात थोड़ी चलावत है। हमरे बहू के तबीयत नाई ठीक रहत, अम्मा को नाई रहत है, आई तो ठीक बा, नाई आई तो ठीक बा, के लइके आई? बूढ़ पुरनिया मनई है, बाऊ रहत रहा हर साल लाइ दई जात रहे, अब की बहू के तबीयत नाई ठीक बा, देखा जाई, नाई आई तो जौन धरे आई कोर पोर ओई में की पहिन लियो। जानी? अहाँ दखिनाही, कवन दिक्कत बा रे? कौनो जरूरी बा? हर साल आवत रहा, नाई आए तो कौनो माख ना करियो, जब तक तबीयत खराब है। अच्छा सुनो, तब तैयार होए है, सब जनी आ जाए हमरे छत पर, ठीक बा? अब बिहान तैयार होए हुए छत पर पूजा जाई, सब जनी इकट्ठा त बड़ा नीक लागी। बड़की जिज्जी बड़ा मजा लियत ही। आ जानत ही हमरे नैहरे वाले थोड़े गरीब दुखिया है ना, इन्हें पूछब जरूरी रहत है। आ हमें बुरा नहीं लागत है, बताओ सबके नैहरे से आई, हमरे नैहरे से नहीं आवत है, तो हमें दुख होत है, लेकिन करी तो का करी? या पूछे रही हैं, इनके बर्दाश्त ना रही कि ना पूछी। का कहत रे दखिनाही? आयो हरिया मुहा कहि के। आ कुछू नाही बड़की जिज्जी, का कहबे भला भाई। आ या सोचत रहे ना और का। अच्छा ठीक बा बड़की जिज्जी ना, तो आपन तू धरा उठाओ, हमरा सब बिहान तैयार होए है, तब संझा टाइम आवा जाई जब चांद निकरी है। हाँ हो बड़की जिज्जी, तैयारी वैयारी सगरो करे रहिउ, आ जाइत बा, तनी रंगोली उंगोली छत बनाए रहिउ, हैं? जाइत बा, हम वही अपन व्यवस्था व्यवस्था करबे, आ होइ सके सबेरे हमरे आइ जाए, तो अपन हमहू तैयार होइके नीक नीक से आइब, त तीनों जनी इकट्ठा पूजा जाई। आ कल्लू बप्पा का, सलोनी बप्पा का, का नाम है, झिनकू बप्पा सब जने इकट्ठा रहिए ना, तो चांद मइहाँ जो का नाम है, चलनी देखा जाई, तो बहिनी ललका जिज्जी अलगै मजा रही, तो जरूर हमरे सब आइब, ठीक बा, जाइत है।